अरे तनी अपन मशीनिया, हमार मशीनिया चेक करा। का मशीन? अरे, ए, का काठ जो टांगे हौ? आला। आला काठ है? हाँ। अरे नाही जान रे, तनी डाला। अरे हमार गोड़िया में लगा के चेक करा कि ना का काठ है? हाँ, तो नाभि काठ है, ओका धो नाभि काठ है। अरे भैया, पुरनिया मनई है, दादा, दादा। खोल। हाँ, खोले? हाँ। आवा, आवा, खोला रे भैया। अरे, ओका बड़ा खोल दे। हाँ। ये का खोले का रे? अच्छा, ये ऊपरा करे के? हाँ, तो ऐसे करा, कमीजिया ऊपरा करा। अरे, अरे, अरे। भैया, कुछ गाना वाना सुनउबा झूठई मानी? झूठई मानी का सुनाई यार, मूड खराब बाटे ससुरी के। ऐसे जब तू कहा था ले, तहीं से सुनाई देते तोका। एक ही नवा गाना आ गया ना खेसारी लाल के। अच्छा, हाँ, सुनावा। दिलवा तोड़े लाला राजा थोड़ा थोड़ा जी, दूसरा के कोरा सुता ताड़ा राजा जी। ई का यार, रचिक गाना सुनाई देबा? रचिक, अब इतना याद है, तो इतना ही गाओ, और कुछ गाओ, तू से बस वही मूड डिस्टर्ब बाटे, तो इतना सुनाई दे रहा था, सुनाई दुनाई नहीं गाना वाना, मूड खराब बाटे, बतावत है। का बताई, भोसड़ी काम नाहीं होत बा। ए, ए, कबे चटना कहाँ? का यार, तू तो यहाँ जहाँ जात रहा टोक देबा, निपोरत है। कहाँ थे बे? बैठ। निपोरत रहा, कतौ जात रहा, जरूर काम बैठा, कहाँ चला जाता है? कहाँ गरमान जात है, भगत तई? भौजी के मैं लड़कियाँ हुई हैं, डॉक्टर जाते, डॉक्टरी ले, भौजी लड़कियाँ हुई हैं, पतो रे? हाँ। अरे, कब रे? अबे घर अन्ना अगले सरिया। वो भैया के राई हमारा है। तोरा भैया के? वो मतलब वाला भैया के राई यार हमारा है। करे तो भौजी लड़के तोरे होत बाटे? मतलब देख रेख माइन करे तो हमारे ही भैया। अच्छा। मतलब उनका इधर जहाँ ना तहाँ हॉस्पिटल ले आई जाए, यहाँ हुआँ ले आई जाए, हमारा ही बहन है। भैया बाहर है। क्या ससुर जे सब जानत है, भैया तार दिल्ली बाटे एनाकोंडा, तो तुम्हें काम धंधा करता हम जानत है तार। का काम धंधा करता है? वो मतलब देख रेख करे तो का? तो इधर सुन। हाँ। कब अथी ना, ये मोबाइल दे ते अपन फोन लगाई दे हमका। बा नंबर का तोरे पास? नंबर हमका याद बा ना, मोबाइल पर अच्छा। लगाई दे। तो आज जान पहचान का उसी? अरे पूछा जी, हम डॉक्टर हैं बहुत, उनको नंबर ऐसे जवानी याद के रखे हैं। चला ठीक, लगाओ था। बगलिए तो है ना हमारे। तो बगलिए कहीं? हाँ। ये कहूँ बताया ना यार। अरे वो न रहा थे नहीं सुने। सुने माल तड़तड़ी एकदम। हम बताए हम डॉक्टर हैं, अब यहीं देख ले हम जान तो तू जरबा था, ये नहीं तो हार है ना। बोलो जी। हाँ, बोलो ना। हाँ, ये जब देखा तब बिजी रहा थी यार, डॉक्टराइन का है? अपने बताए सदला था कि। पता है ना, एकदम कंटास माल है ना, जब 10 पटाए हुई। तू तो यार हॉटलाइन लगाए है। अरे डॉक्टराइन, कब्बे से तोका फोन लगावा, ये तो कैसे बाटू, ठीक ठाक बाटू ना? ना, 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 ना। अरे हाल समाचार पूछत ही तोहार, काफी दिन तोसे बतियाए। हाँ, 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 ठीक बाटे। हाँ, हमहू ठीक बाटे, तू ठीक हऊ ना? चाय पिए हऊ? हाँ, हाँ, हाँ। है, निपोरता चाय पिए, हमारा ना काम मत पूछे के। अरे, कई दिन बाद बतिया है ना? हाँ, वो ना, भौजी रोवत है तो खा। अच्छा, डॉक्टराइन हो? अरे, कहा थे, चलो, चटनक भौजी के बेटवा हो, लड़कियाँ हुई है बाटे। तने से आ जात का? कहाँ बाटू? अरे दूसर लड़किया हो आवत या? अरे उनका छोड़, तू जल्दी आओ, उनका हो जाती हो, जल्दी आओ, हियाँ तो भौजी को एकदम तबीयत एकदम आई पानी सीरियस बाटी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ना, ना, हमार मोबाइल तो खराब होइ गया ना, वो चार्जिंग पिन वो खराब बा, वो घरे रखे, ई चाचा नंबर है। जैसे आओ ना, हमसे वो रास्ता में बाटी। हाँ, हाँ, तू जल्दी आ, तू जल्दी आ, उनको छोड़ा, उनका हो जाए, आओ, जल्दी आवा, रखा, रखा, जल्दी आवा, ले भी, जय। का भा? आवत अहिन डॉक्टराइन। आवत अहिन? हाँ। चला, तू सब अपनी मौज मस्ती करा, हम जाए तब से घर देख लिए, भौजी तनी पेट वेट दबाए, मम्मी दूध दे। हाँ, जय, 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 हाँ, हाँ। जय, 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 जल्दी जय। इधर सुना हो, हमें डॉक्टराइन नहीं ना, अब बस खूब मजा लेवा जाए। चला। हाँ, कि हम डॉक्टराइन तो सुइया लगावा हमरे से एक अपने वाली। चल, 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 जल्दी चल। चल, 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 सारे सुबह से बैठा है, चल, चल, सारे। आओ भैया यार, लौकी बहुत छोट छोट फरी बा। छोट छोट, हाँ बे, छोट छोट फरी बा। बड़वार हुई तो भौजी दे दे लौकी, अरे रायता बनाई देती ना बे। हाँ। खाए में लागत। हाँ, हाँ बे, निक लागत हियाँ के रायता बहुत दिन होई खाए बे। अरे हाँ बे, बा बतियान बताओ। अरे बा। ओ मैडम, का, अरे डॉक्टराइन, बहुत माल लागत या तू ते। ये का बोलता है? अब अच्छा, देख, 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 माल लगता है, नहीं, एकदम मैडम जी हीरोइन, हीरोइन एकदम चौचक माल। अस्पताल पे कहाँ जाएगा? कहाँ जाए बा? अरे, वो जौन चटना नाहीं बाटे, हाँ, हाँ। चटना के भौजी के लड़का होइया बाटे। अच्छा, चलो दिखा दो। डॉक्टराइन हो, एकदम चौचक माल लागत यार। ज्यादा बोला भी कसम से, एकदम से करे। वो दवाई वाला चश्मा लगाए है ना? कटरीना कैफ। कटरीना कैफ। अरे या, मैडम हो, देबू का? अच्छा, चश्मा तनी से फोटो खिंचाओ हम। दा। अच्छा, लो। हाँ, देखा, मैडम जी से ना प्यार होइ गया बाटे। मैडम जी जौन माँगे से दे देथिन हमका। हियाँ आओ बे, तने देख लो तो हाँ। देखा तो एकदम नंबर वन लागत है। लागत है, लेबे तो हाँ। अरे मैडम जी, अरे तनी चश्मा आया। हाँ। चश्मा ले, फोटो ने खिंचा ले। दादा, हमने बचा ले, खवा ले से घर आपा। हमका चलिए। दा, अपन बोलिए दा, हमारे व्हाट्सएप पे भेज दू ना फोटो खींच के। दा, अपन बोलिए, अपन बोलिए, चार्जिंग हम फोटो खींची। तो ना हम खींच, सेल्फी लेबे अपन। चला। हंस बे। हाँ, इधर तो हुआ, इधर हुआ। अब मैडम जी, तहिया हुआ। खींचो ना, खींचो। आओ, मैडम जी, आ, खींचो, खींचो। ये यहाँ, अब तो हम कि वो दवाई ये तो। ए, मैडम जी, कंधे, कंधे, ए, तो चल, आ, मैडम जी, हम लगे आओ, तो मैं लगे आओ। इधर, तो नहीं चल, तो चल। सारे ना, मैडम जी लगे, आओ, आओ, मैडम जी, चल। हाँ, हाँ, मैडम जी, हाँ, स्माइल करा। हाँ, हाँ, मैडम जी, अरे, मैडम, मुस्किया तो ऐसे। ए, गच। हाँ, आई। हमारा आवाज का गच से करा था, वो गच का। ला, हमारे व्हाट्सएप पे भेज दो ना। हला अपन लेबू? हला, हला। मैडम जी, ते अपन मशीनिया हमें मशीन में चेक करे लगाई के। आई अलावा, अलावा। अरे हियाँ आवा, कहाँ झटका था वो? तो मैडम मैडम जी, पहले हमार चेक करा। अरे यार, हाँ, ये कर दिए। मैडम, ये। हमार पहले चेक होए। मैडम जी, हम का चीन्हत हन, जानत मैडम जी, पहले हमार चेक करे ना। अच्छा, हाँ। चला चेक कराओ तू अपन। फंसी का हो? ये कुश्ती लड़ाई है, अपन चेक कराओ, हमार चेक करेंगे। खोल दे क्या? हाँ, निकालो। अरे, कैसे तू अरझाए ले तू मैडम हो? अब भाई, और कौन सी अरझाए, कैसे न अरझाबू? हाँ, अरझाए ले थी। अरे, निकाली। नहीं की, नहीं की, तुम डॉक्टर बनी हो का? हाँ, खोले? हाँ। पेटवा में मतलब ये सीनो लगाओ ना कि नहीं है? हाँ, पेटवा खोलो। हाँ, डाला। क्या? अरे अलावा पेटवा में और का, क्या? अंग्रेजी जिन छाटा। हाँ। मैडम जी, हमरा चेक समनवा मैडम। अरे यार, तो हम तो अबे, नहीं है। अबे एक बार हम और करो ना, मैडम जी एक बार और करा। मैडम जी, पुलड़िया चुली ना मार। ए, मैडम जी। अरे मैडम जी, करंट लगा था। मैडम जी, जब तो छुओ ना, हमारा दम खड़ा हो गया। रोवा। करा, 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 करा। हाँ। मुझे बनियान उतार के। हाँ, करा मैडम जी। अरे देखा, और कौन सी छुआई दिए? अच्छा मैडम जी, अरे तो तुम कंटाल माल लागत है। सही बता मैडम, अरे तोरे कुछ नहीं समझ, हमेशा अरझाई ले तू। जा। अरे निकाल बे के डॉक्टराइन तू है, तार सामान हम छुअत है, निकालत है। जब ध्यान का तो और रहे तब ना। हाँ, मैडम जी ना हमका पटावे में लगी है। हाँ। हाँ। मैडम जी। हाँ। अच्छा, एक चीज कही, देबू? खाओ। देबू ना देबू? दे ले, दे, दे, काहे ना? ए, घुस जा, अपन लिपस्टिकिया में। अपन लिपस्टिकिया में घुसुर जा। से ना, देखा, वाह, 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 या। अच्छा, मैडम जी, मैडम जी, कहा ते दे दे हमका अपन से मालूम। ये का काम होत बा यार? मैडम जी जैसे चेकअप करे की इधर। अरे, मैडम चेकअप करे जाते हैं ससुर, पहले मैडम जी ले ले जा। अच्छा। हाँ, मैडम जी। हाँ, बताओ, का काम है? वो सुइया निकाला। सुइया? हाँ। सुई निकाली। अरे, सुई तो लेके। सुई, हमारे ना फोड़ा भवा बाटे। चलो, नहुरा तब नहुरा। सही से लियो का सुई, मैडम जी? हाँ, नहुरा तब ना नहुरा। हाँ, ना, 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 ना। मैं लगवा। ना, ना, ना। हम भाई, वो लगवा ले, फिटकिरी उटकिरी लगा धोवा ले भाई। हम मैडम जी सुई ना लगवाए। बहुत मस्त नहुरा बा। ऐसे तेरा नहीं। अरे, ज्यादा न्यूरो, न्यूरो कब हम लोग लगा के ज्यादा ना। ऐसे, ऐसे, ऐसे। ठेला क्या? वो लगाओ ऐसे। हाँ, अच्छा, ठेला। ऐसा है ना? अब वह ठेला ठेली करे हैं तो ठेला, ठेला वाला याद आओ बाटे। मैडम जी। चलो, हमका दिखाओ, बोले, घर उनकर। मैडम जी। हाँ। यहाँ तो का, खींची भी तो कनवा में। अरे यार, तू का करता? अरे, सुन, कौन परफ्यूम लगाए हैं मैडम जी? अरे मैडम, डॉक्टर हैं। डॉक्टर हैं? अरे डॉक्टर का ले लेते का समझ में? डॉक्टर हैं, डॉक्टर हैं, का सब का चोराई के लेबे तो? मैडम जी, हाँ। वो बताए ना, हमार फोटो भेज दो हमें व्हाट्सएप पे, हाँ? ठीक है, ठीक। लेकिन और आपन नंबर। हाँ, बुझा। मान रे भैया ने चुन्नी ऐसा तो सच चुचुई कटवाई दे तो न चलत है बहन। ए मैडम जी, एरा चुचुई कटबू? हाँ, चलो, चलो। चल, चल। अरे यार, हाँ, ना कटबू? हाँ, बोल जी। अरे नाम कहिए यार, ठुन्नी से। मैडम जी, मैडम जी, पटा, मैडम जी, पटा। मैडम जी, अरे, अरे, तुमने साहब उधर चला रे। हाँ, या, मैडम जी, यहाँ आवा। अब हमें लगे सटा। हे सर, यहाँ आवा, खड़ा रे, यहाँ। हाँ, देख, मैडम जी ना, कितनी बराबर, हमसे बराबर हैं, छोटे हैं। तोसे बराबर है, एकदम जोड़ी नंबर 1 लागत बा। बस, अब हमसे कह ले। जा। मैडम जी, यहाँ आवा। देखी तोहार कमर को पातर बाटे, मजेदार लेकिन। हाँ। मैडम जी, तू कै किलो का हो? हम 190 किलो के। का मजाक करो मैडम जी, हम पातर के एकदम सीका से लागत है हम ना तो सब बताए मैडम, ये 35 किलो के। हाँ, अब भाई सही कहा, 35 किलो खाओ तू। 40 किलो, 480 ग्राम। उठाई देखी तो। चल, अच्छा, 5 किलो, 5 किलो। ए, अच्छा, इनका उठा ली का मैडम? उठा। तौली हमसे। चला, उठाई मैडम जी। दूर आराम से तो। अरे मैडम, छुअब ना तो का उठाओ सिर पे। तुम मैडम जी, मैडम जी, ये पढ़ाओ या हम डॉक्टर। अरे वो डॉक्टराइन मैडम कहते, देखो, आजकल डॉक्टराइन मैडम जी कहते ना, नर्स थोड़ी का भाई कहे, नर्स यहाँ आवा। तो आई डॉक्टर में जाए से कहते, "ए मैडम जी, तनी यहाँ आवा, सुई लगाई दे इनके, मैडम जी दवाई दे दे।" मैडम जी हऊ ना। तो नाम नहीं बुलाना बे यार, तू। अच्छा, का नाम हुआ तोहार बे? तो करा पता बे। हाँ, तोहार कबो नमो नहीं पूछे। फूलन देवी। फूलन देवी? हाँ। फूलन देवी, इतना निक नाम। इतना ये रखे रहन। हमार अम्मी। अम्मी रखे रहे? आज तोहार का नाम सोना बाबू कहबे। अरे प्यार से कहबे, समझा? हे, ज्यादा बोल ना मारा। ये हमारा है, लाइन जिन मारा, नहीं सारे चुचिया कटवाई देबे। अरे नहीं तो लाइन मारता है, मैडम जी, ऐसे, ऐसे, क्या रे? ए, मगर देश के बकवास ना, तो हम बोले घर पे मैडम जी, हाँ। देबू, दे, दे, दे। अरे यार, मैडम जी, तू काम करे, तो डॉक्टर है ना, तू काम करे, देबू, देबू, चक्कर में पड़ा। हाँ, हाँ, अल्लाह, तेरे हाथ में कंप्यूटर सीखे जाए ना बे। ऐसे कंप्यूटर चलाई गया था? वो कंप्यूटर नहीं कहते, कंप्यूटर कहते ना? हाँ। हाँ, तो वो मऊ बन भाई। मैडम जी, हमका सिखाबू? हाँ। ये आला वाला चेक करो, करे में। एक बार यही दोहरा चलवा ले, तब सीख जाबे। हे, हम ना सिखाब। अच्छा मैडम जी, भैया, हम हाँ। कहा थे मैडम जी जाए तो हमारा चोक चाक देही होई गया। चोक दे, हमारा चोक दे, हमारे पास बाटा है। चलो एक बार अंदर में तेल दे, फिर दुकान। ना, ना, हम ना, हम ना। हम ना, हम ना। ए, अरे ये है, ए, जिंदा हो तुझे। इधर सुना। ए, ये मैडम जी, तनी ये अपन मलवा, ओ, माला। मलवा। अब पहिने है तो मलवा ही कहवा ना। ए, का अपन उतारा। का करबे? हम चेक करब। का चेक करबे? तोहार दिल के धड़कन। तोहार दिल धड़कन। ना रे, तू वहाँ सही है। मैडम जी, आपन दिल ना और हमार दिल, दुन्नो इसे मिला के भी कुछ चिपकाई दा। ताकि बीच में तीसरका केउ ना आवे। अगर केउ आए, वो मोटकी सुई हम घुसाई देबे, आर पार होई जाए। ज्यादा बोलो, हम एका घुसाई देबे। मैडम जी, हम तोसे एकदम हमार ना प्यार होई चुका बाटे। अरे मैडम, तोर मोबाइल वोबाइल चेक करी, केकर नंबर रखे? हे! मोबाइल अरे, छोड़ दे सारे। तू। अरे फुसलावत है मैडम की ना रे। अच्छा, हाँ। हाँ। मैडम जाते हमका दे रहे हैं। हटा जिन, यहाँ अरे, सटा। अगर भौजी कोई लड़का हो जाता है। अरे ना हो, तनी हियाँ आवा हो मैडम। क्या छुआ था तू उनका? अरे मैडम, छुआ ना तो भाई, या कहत रहे। मार दे। मैडम, तुझे बहुत प्यार करी थी बहुत। लेकिन हम लखेरा से प्यार ना करे। हम लखेरा है? हो का? अरे तोहरे जैसे 36 ठे में आगे पीछे घूमत ही आई। ए मैडम जी। मैडम, वो जींस, हाँ बोल, का कहते रे? हाँ, बोलो। इनका ना 10 ठे मेहरारू है, ऐसे जिन लगा। आ, देखे सारे के, भड़कावे 10 ठे मेहरारू है। और जौन सारे ते पाँच ठे माल पटाए है, हाँ? अपन ने पता बे? हाँ। हाँ? ये पता बे? चाउमीन की दुकान खोले बे। हाँ? हाँ। ये सार जाए जब चाउमीन बेचा था ना, हाँ। जैसे लड़की आई गई ना, फिर ये दे दे सार। हाँ? और बढ़िया से में सलाद उलाद मिलाई देते हैं। ऐसे हमसे जाए थे ना, सार सलाद ना मिला, चटनी ना मिला, कहला ला लेके ला ना देखा जम मैडम जी, जौन लड़की आवत है, अपन बहिन समान होती ना, बहिन। सेवा करे चाहे, सेवा। हाँ, सेवा। इनका के बतावा कि सेवा करे चाहे। बहिन समान है क्या? बहिन समान है? ये संस्कारी लड़की है। संस्कारी नहीं बा, छिनरा नंबर 1 के बा ये। ना, ये छिनरा तोरा दिखा दूँ। तोका पटाव चक्कर में बाटे। ये का दांत ही पोरत बा? दांत नहीं पोरबे के जकरा दांत और दांत नहीं पोरे ना। और कुछ कह सकते हैं? जैसे गूंग है, गूंग नहीं पोरे। हम कुछ बोला बा? हाँ, या, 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 छुआ तो मैडम दे। अरे घरे लग जा मैडम जी। घरे, का करे घर ले रे? चलो ना, घर चल, चल, चल। हाँ, ना, हट। नहीं। तोने ना जाबा। मैडम जी, तो बस जाए को अपन अकेले जा। हाँ, तो मैडम का दे। ए, मैडम जी। अकेले जा। मिलबो भाई, वो लौटा ली। ज्यादा नहीं। अच्छा जा, इधर सुना, हमरे व्हाट्सएप पे अपन फोटो बार भेज दू ना, अब भेज दू, लेकिन हाँ, हम सबे ना तोरा पटाए के रहबै, ना बे? बिल्कुल, बिल्कुल ना, एकदम पटाए सटाए देबै, मशीन आर पार कर देबै ना। चल सारे, चलो। चलो। का बताई है, कहाँ कहाँ गए। का दादा? कौन है रे? अरे हम डॉक्टर हैं। हाँ, डॉक्टर हैं। का हो? अरे हमका चटनक ही जाए, ओकर घर कहाँ बा? ओ घर कहाँ बा? का करे जाबू हो डॉक्टर हैं? ओकरे भौजी के लड़का होई हम। ए डॉक्टर हैं, ओकरे भौजी के बाद होवाऊ, पहले हमका होवावा। हाँ, होई तो। अरे हमार देखा मशीन खड़ा नाहीं होता। हाँ, मशीन। अरे गोड़वा जौन है चुंगरा पकड़े रहत, सुबेरे उठ पात खड़ा ना होइ पात। तू तो अपने पतोहिया से जुआवा ना। अरे हमार पतोहिया का मिर्जर कहार दादा तोहार का छूट हाथ एकदम गुलगुल होइ जा बात है। हाँ, गुलगुल होइ जा। गोड़वा हाथवा एकदम गुलगुल, दाबत गुलगुल गुलगुल कहात है। अरे दादा, दादा। तो हमरे आवा हॉस्पिटल में दवा दे दी। अरे तोहरे हॉस्पिटल में? अरे तनी अपन मशीनिया, हमार मशीनिया में चेक करा। हाँ, मशीनिया में। अरे, हे का काठ जो टांगे हौ? आला। आला काठ है? हाँ। अरे नाही जान रे, तनी डाला। अरे हमार ढोरिया में चेक करा थी ना का काठ है? हाँ, तो नाभि काठ है, ओका ढोरी नाभि काठ है। अरे भैया, पुरनिया मनई है, दादा, दादा। हाँ, खोले? हाँ। आवा, आवा, खोला रे भैया। अरे, ओकर बड़ा खोल दे। हाँ। ये तो खोल दे। अच्छा, ऊपरा करे क्या? हाँ, ऐसे करा, कमीजिया ऊपरा करा। अरे, अरे, अरे। तू जा, जा, ये छुआ तो उतर दे, माँ झटका मारा था। ये तो, एकर इलाज करवावे के बात है। खुशखबरी बे तोरे। का? तोरे लड़का होइ गया बा। लड़का होइ गया बा? हाँ। अरे मनई कहूँ लड़का होत हो गाँव में, देख ले भैया, अरे कब मनई कहूँ लड़का होत है? होई वाला बा तोरे। हाँ? छठवा महीना चल अरे दादा, दादा, ए भैया, तू जा डॉक्टर आए, नहीं निहुराए देब तोरे, तोहरे न खोई जाए। जा, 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 बड़की डॉक्टर आए बनिए। मरिया बा है, कहाँ यहाँ एकदम तू माल लागत हऊ। अरे बोलो तो, बोलो तो। ए, ए, का हो? भाई, अंदर ये देखा था ना? निहुराए देबू? हाँ। ई का है हो? निहुरा बताई का हुआ है? ई का काट है? एक बार ऐसे तेल हमने। हाँ। तो वो कहानी समाप्त हो, कहानी समाप्त हो। डॉक्टराइन हो, हाँ। तार समनवा एकदम मस्त बाटे, चिकन बाटे। हाँ, समनवा। यही, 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 यही का काट में का। अलवा, अलवा, एकदम चिकन बाटे अलवा ना। हाँ। हाँ, तुम डॉक्टराइन बड़े ला ना, तुम माल हो। कसम से तू हमरे उमर को तू ना, और तू अगर राजी होइ जाए ना, तो तुम बियाह कर ले। बहुत खुश करबे रे तोका। तू राजी हो तो भैया डाल दे। अरे दादा रे, ए, डॉक्टराइन है तो का है रे, तो जब डलाइन, डलाइन के तोर सुट बढ़िया है। कितना डालत है? तू का अंड बंड बोलता तू डॉक्टर से? कहा तै तो एकदम बढ़िया है। अगर तो मन हो बताओ, बियाह करबे हमसे? ना, हम बियाह कुछ नहीं करब। हाँ, तो कोनो पटा उटा का कंपाउंडर में पटा? ना, हम केहू से बात नहीं करब। ना करते? आजकल के सुध नाई बाटे, ज्यादा उ गुंडा जिन देखावा रे, ना निहुरा लठिया घूमो की देखाई के। कौन निहुरा घूमो के? लठिया आउ का? तो हम निहुरा जी के तेल दे। ए, ए, दादी, ए, दादा, दादा, का कही दे, तै सबर कर, जब दे तो, ही, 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 ऐसे करे, दादा, दादा, दादा। रोज कहते ना, हम निहुरा तेल देते ना, एक बार तो बात। अरे, दादा, लाज शर्म कर, तोरे बाबू को मर खाई। तू लाज शर्म करे भाई, बाबू को मर के हमको अंट बंट बोलबो तू। अंट, ना, ते हमार माल है, चल, वो बाबू को मर नहीं है। माल बनबे हमार। नहीं, माल। बन जा, एकदम सुगर, सुगर सामान देबो का तोका। नहीं, यार, हमको चाबुन कर ना चाहे। आ जा, जा भैया, जा, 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 लड़का हो आवा। हाँ, देखा, ए, लड़का हो आवा, अरे, दादा, दादा। लड़के हो अबू जिंदगी भर। आपन होवाइला बियाह शादी कैले जा। अरे दादा रे, कम से कम तू आपन कैले तू तो ना, तू चार ठो और लड़का होवाई रहे हाँ ना। अरे दादा, अरे भैया पूजा पाठ करी, हाँ, फूल मिलावा से पूजा पाठ करी भैया रे। अरे दादा, दादा।